ये बहिनी, हम तो आज आए रहन मटर तूरे, अउर का न कौन मटर अबकी बोए दे बाटे, हियाँ कुल सीजन खतम हो जात बाटे, तो इनके अभी मटरवे नहीं तैयार हुए। अबहीं तो फुफटवे कुल लागत बाटे, का न कौन मटर बोए हैं अबकी। पूरे खेते भरे में घूम डारेन, कहूँ अबहीं भइबे नहीं कीन बा, गदराबे नहीं कीन, कहूँ नहीं तूरे उरे लायक भई बाटे। अब का करी, अब जाई, लौट जाई। सोच रहन कि जाब आज मटर उटर लेके आई कुछ, सोच रहन कि आज निमोना बनाइब। और दुइ एक दिन कब मटरो छौंकब, लड़के कुल कहत रहे मटर वटर छौंक के खाए के। अब का करी, जब तैयारे नहीं भई बा। ए ललका, तू कहाँ हो, कहाँ घूमत बाटू? ये हम तो आ रहे अपन खेतवा देखे कि मटर उटर तैयार भई हो तो तूरे ले चली, लेकिन अभी हमरे तैयारे नहीं बाटे। बहुत निमोना खाए जो कहत रहा, लेकिन अब का करी, तैयारे नहीं भई। अरे दखिनहा जीजी, हम तो देखन तुमका खेतवा में तो दौरी दौरी आयन कि हमहू चली मटरवा तूरत हू, तुरा ली कुछ हमहू ले आई। तब देखी बा तू ऐसे खड़ी है, वो तोहरे खेतवा में तो अभी एक्को मटर नहीं देखात बा, कुल पपटे पपटा बाटे। आ वही हमरे घर के सामने में उनका मोटका जीजी के खेतवा बाटे, वहाँ न बहिनी एतना मटर, एतना मटर कि पेड़वा नहीं देखात बा, गदरान गदरान। चलते ना हुआ तो तूरे जात हुई, मोटका जीजी अभी हई नहीं, नैहरे गई। अब कौन पता होइन जात कुछ खाए पिए के। बहुत मटर रहवत बहिनी। सही ललका, तू सही कहत है। अरे बहिनी चुपाई मारो, उनके खेत में तो चली जाबू तो हजार गारी तुम्हें दीहें, बर्दाश्त नहीं हुई उनके गारी सुन के। उनके खेत में बहिनी नहीं जाए लायक बाटे। नाही रे दखिनही, मोटका जीजी हइये नाही, और लड़के बच्चे हुइहें तो कुल खेले वेले में भिड़ा हुइहें। चल तनका देखि आवा जा तो, तें ताके और हम तूरब, हाँ, नहीं हम तूरब तें ताके। अच्छा चलो हो, चलो ललका, जब तू इतना कहत बाटे तो चलो, दुपहरिया बाटे तूर लावा जाए, और आज बना डारी हम निमोना। दखिनही, अरे देख केतना कुले फरा बा। अरे दादा हो, चल जल्दी जल्दी तूरा जात। अच्छा तें तूर, हम देखित बाटे, तूर जल्दी, इतना कुले बा दादा। ए हे ललका, ललका, उ ना तूरो, गुदरिया ना तूरो। ऐसे काम करो ना, ऐसे निकोल निकोल धइ लियो, दनवा रही तो ज्यादा रही, और वो लेके चलो तो छिलको रही तो कम रही, और दनवा निकोले सही बाटे। अरे दखिनहिया तहूँ है, मने ई बैठ के दाना निकोलबू तो कुल पता चली आए जइहें। दनवा निकोलबा आसान बाटे कि मटरवा तूर तूर भरब आसान बा? तना गुदरी फरा बाटे न, बैठ के मटरवा निकोले, नाई जल्दी से लेके जवन भाग मिले तो लेके भागी, तो बैठ के दाना छिलिहें ये। नाई समझत बाटी हो, गुदरिया तुरबू तो गुदरिया ढेर देखाई, छिलकवा उलकवा रही, और खाली जब दनवा रही तब कम देखाई। तू समझबे नहीं करती हो। हे ललका, ललका, अब इतना इतना मटर होइ गया, अब चलो भाग चलो जल्दी से, नहीं खो जो मोटका जीजी आएंगी तो जान लो कि आज हुरमतिया बिगाड़ दीहें अपने लोग का। अरे पूरे गाँव में तो चिल्लावे करिहें, अरे पूरे गाँव में तो चिल्लावे करिहें, और फिर जान लो कौन हाल करिहें वे। अरे दखिनहिया, तोर तो भई गया कुलो, हमारा तनका निकलवा देते। यही कहत हन कि बैठ के ही छिलबे तो देर लागी, अपना तो जल्दी जल्दी छिले और हम पिछड़े रह गए, हमारा निकलवा लेते जल्दी, नहीं कोनो होते हुइहें खेत में। अब भागो ललका, तुम्हें कान कितना देर लागत है, लुसुर लुसुर करे रहत हो, ये नहीं कि जल्दी जल्दी निकलवाली। अब तोहरे 1 घंटा हम बैठ के निकलवाई। हियाँ लाओ, आओ जल्दी से निकलवा ली बा। मने बताओ, ई पास पड़ोस कौने दिन रात करती रहत हैं, ऐसन कहत हो कि जैसे मतलब कोनो मतलबे नहीं बा हमसे। करवा लो बहिनी, कबो हो सके तोहरो काम लागे, ऐसे अड़दम में फंस जाओ चोरी वोरी में, फिर ये हाल हुए तो वहाँ हम नहीं करवा देबे। इतना जल्दी ना हुए चाहिए, उछलाओ जल्दी जल्दी। जौन मेर करत हो ना, वो हम ही खेतवा बताए ना, और फिर जान लो नहीं छिलेबो ना तो जाके ओकरे घर में बताई देबे मोटकी जीजी से। और मोटकी जीजी तो हैं, लड़के बच्चे तो हैं, तो फिर जान लो गाँव भर में ढिंढोरा पीट पीट मोटकी चिल्लाई और सबसे कही कि हमार गुदरी तूरी है। एक दिन तूरी हू, रोज के कही कि हाँ रोज तूरत ही। अच्छा हे ललका, ललका, हम तुराए तो लेब बा, लेकिन हमार जान लो, हमार जियरे कांपत बाटे। कहूँ मोटका जीजी जो आई गई और कोनो लड़के जो बताए दी मोटका जीजी का आइन, तो जान लो बहुत बहुत बेकार बाटे, बहुत बुरा हाल करिहें। चलो जल्दी जल्दी तुराई। अच्छा चलो हम अपने घरा, तुम्हें अपने ही महके दे देबे, ई महके तू रह जाओ, लेकिन अब रहा दो, हमरे बहुत डर लागत बाटे हो ललका, बहुत डर लागत बा, सही कही। तो अब चलो भाग चलो।